केके अवधी कार्टून के तरफ से शिवरात्रि के हार्दिक शुभकामनाएं। और हाँ भैया बहन लोग, आप सब पर भोलेनाथ की कृपा सदा बना रहे। ये हमार बड़की जिज्जी, हमें यह दिन के बहुत बेसब्री से इंतजार रहत है। हाँ चमेली बहनी, ई बात तो तू बहुत सही कहियो। आज के दिने हमरे करौहा नाथ मइहाँ बहुत बड़ा मेला लागत है। यह जाने रहो बहिनी कि जवन कचर धूम रहा, ई भीड़ रहा, ई भीड़ रहा कि तुसे काव कही, लेकिन हम सब हर साल जात रहन, यक्को साल नागा नाई जात रहा कि जवन साल हम चूक जात रहन, नाई जात रहन। ए हमार बहिनी, मेला ठेला तो हमरे लिए सपना होइ गवा। नाई तो जात रहन दादा, केउ जिलेबी, केउ समोसा, केउ टिक्की, केउ फुल्की, केउ चाउमीन, केउ बर्गर, केउ कुछू, केउ कुछू। एकदम यह जाने रहो बहिनी कि बिसात खनवा पहिया ऊ भीड़ लाग रहा है, ऊ भीड़ लाग रहा है कि काव बताई। मेहररुए तो कम और मर्दवे तो लाइन लगाए रहे बिसात खनवा पहिया। अरे भवानी परे हमार बहिनी, ई बताओ कि मर्दवे का करे जात रहे बिसात खनवा पहिया? अरे हमार बड़की जीजी, तुहे का पता, जब एक मेहरारू जात ही खरीदे, तो ओका चार जने जाते खरीदुआवे। तो ई बताओ, तो भीड़ तो लगबे करे बिसात खनवा पहिया। भतार काटो नहीं के, तुही सब एहमे होबो कि एक जनी खरीदे जाओ, तो चार जने लोखन कहे बटोर लेके जाओ, आग लागे तोरे सबके बाती पहिया। हाय मोरी मैया, भतार काटिन, पूजा पही में आई हू, तबो ध्यान भटकाए हू, जौने खातिर आई हू, ओका करो भतार काटो लोग। काव करे आयु है और काव करत तू सब है? हाँ बड़की जिज्जी, हाली हाली चलो पूजवा कइ लीन जाए, और ना हो तो चलो चौराहवे पे यहाँ घूम आवा जाए। बिसात खाना के दुकान बढ़िया बढ़िया लाग हुए। और यहाँ जाने रहो बड़की जिज्जी कि चार जने तो हमें अगोरत हुइहैं। राम दे कहित है, भतार काटो नहीं कहे। पहले जौन कराए हो वका करो, और कहूँ चौराहे औराहे ना जाए खाए। मारू तू नकुना कटवा ली हुआ, शर्म लिहाज तो घोर के पी गए सब। सही कहा थी अम्मा, भगवान के दरबार में यहाँ आयु तो पूजा पाठ कर लियो, ओकरे बाद में चाहे जहाँ जायु। बही बिजड़ी तो तू हइये हयू। अरे दादी, आज मेरा भी व्रत है, इस व्रत को करने से मुझे क्या फल मिलेगा? अरे बिटिया, आज के दिन शिव पार्वती के बियाह भय रहा, जौन वरदान चाहो तौन मिल जात है आज के दिन। यह जाने रहो कि जे कुंवारी कन्या हईन, आज के दिन व्रत रखे हईन, उनके सब मनोकामना पूरा हुआ था, उन्हें मन चाहा वर मिलत है। ई तो बहुत बढ़िया किहू चिंकी बिटिया कि जौन तुहू चली आयु, अब की लगन में तहार बियाह होइ जाई। अब ढेर बतकही ना छाटो, चलो पूजा पाठ करो। बोलो पार्वती मैया की जय हो, जय हो। हे भोलेनाथ, जौन हमरे पान फूल है, सब तोहरे चरणों में यहाँ अर्पित है। हे भोलेनाथ, हमार सबके मनोकामना पूरी किहो, और जौन हमरे दर्शक लोग भैया बहनी है, उनके भी मनोकामना पूरा किहो। अरे हम काव कही था मोटकी दुल्हनिया कि कुछ भाव भजन होइ जाए भगवान के दरबार में यहाँ। अरे अम्मा, उ तो होबे करे। खोला खोला मंदिरवा के द्वार हो, करब शिव के पूजनवा। हाँ, करब शिव के पूजनवा। शिव के पूजनवा, भोले बाबा के पूजनवा। शिव के पूजनवा, भोले बाबा के पूजनवा। अचरा मा मांगब वरदान हो, करब शिव के पूजनवा। अचरा में मांगब वरदान हो, करब शिव के पूजनवा। खोला खोला मंदिरवा के द्वार हो, करब शिव के पूजनवा। खोला खोला मंदिरवा के द्वार हो, करब शिव के पूजनवा। सेनुरा भी मांगब, टिकुलिया भी मांगब, सेनुरा भी मांगब, टिकुलिया भी मांगब, चूड़िया भी मांगब, मेहावर भी मांगब, चूड़िया भी मांगब, मेहावर भी मांगब, मंगबे चुनरिया लाले लाल हो, करब शिव के पूजनवा। मांगब चुनरिया लाले लाल हो, करब शिव के पूजनवा। खोला खोला मंदिरवा के द्वार हो, करब शिव के पूजनवा। खोला खोला मंदिरवा के द्वार हो, करब शिव के पूजनवा। चलो चलो बड़की जिज्जी, अब सब भोलेनाथ का जल चढ़ाए दीन जाए। अरे जुल्फैया, अकताई गयो का चौराहा जाए खातिर? जब दो चार गाना हो जाए तब जायो। अरे अम्मा, तो का हमही सब भीड़ लगाए रहा जाए? आओ केहू का आवे दियो मंदिरिया मइहाँ, जो आज चढ़ाए लिया कि हमही सब बैठी लाइन लगाए रही। हाँ, ई तो सही कहा थे मोटका दुल्हन, लेकिन एक्के दो ठो गाय दियो ना, चार पांच ठो पूर करवा और का। अरे चमेली बहिनी, आज तू बहुत खुश हो, तुहिन गाओ। झुरा गईले बेलवा के पाती हमार शिव काहे ना अइले हो। झुरा गईले बेलवा के पाती हमार शिव काहे ना अइले हो। खोजते खोजत हम गइलु फुलवरिया, गइलु फुलवरिया, हाँ गइलु फुलवरिया। धतुरवा मा गइले लुकाई हमार शिव काहे ना अइले हो। धतुरवा मा गइले लुकाई हमार शिव काहे ना अइले हो। झुरा गइले बेलवा के पाती, हमार शिव काहे ना अइले हो। एक बार बोलो शिव पार्वती मैया की जय। ए हमार बड़की जिज्जी, अब हम चली, नहीं तो यह सब कहिहैं ना कि बदी के गटई काटत हियो, तब हम चली था बड़की जिज्जी। हे भोलेनाथ, जौन गलती भय उसे माफ किहो। हे भोलेनाथ, हम सब आने तोरे शरण मइहाँ, और जौन गलती भय, भूल चूक भय होए, सब माफ किहो। हे प्रभु, जौन हम सब फूल पाती अर्पण किहन है, सब स्वीकार किहो। जय हो भोले बाबा, जय हो गौरा पार्वती मैया की, और जय हो हमार जनता जनार्दन की।